अरे राजू, कहाँ नशा पाती करत है तू तो? कहत है प्रसाद, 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 हमें चूतिया समझे है तू? हाँ? मनई के हट के चला जा, लड़के के बिगाड़े के लिए आया तू, बताइ देत ही। बोल बम दे, चंदा लइ है। चल। ए शीतला माई, तोहार पूजा पाठ कइके जात है बोल बम। अब एकदम बढ़िया से आशीर्वाद दा, ताकि एकदम यात्रा शुभ होए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम नमः शिवाय। जय शीतला माई, जय शीतला माई। जात है महतारी, पहले का चोखा काका? का रे बचैया? बोल बम न चलबा? अरे बोल बम चले के तैयारिये करत है, हम कहे पहले। अरे तो डिजवा उजवा कइ लेबा ना, आए तो इतना सब बोल बम जात हन, कइ लेंगे मिले ना। अरे सुन बचैया, जैसे पहले कौनो कार्य करे से पहले पूजा पाठ कइ ले, ई तो जरूरी है, लेकिन जाना। माता शीतला के हम कहे कपूर बार दे, अगरबत्ती बार दे, पूजा पाठ कइ ले। ओकरे बाद ऐसन बच्चा ना कि डीजे तो पक्का करे के बा। तो जानत हा, एक काम करा, चला चंदा मांगे सब। और बिना डीजे के मजा न आए, और डीजे करे बदे पैसे चाहे। चला तब का, चला चंदा मांगे। एक नाते पहले चला पूजा उजा कई भे हम जाना। चला चंदा मांगे। और कमौ भवा, कौनो बात ना। वो तो उतना मत और चला पेटुआ की। ओकरे ये चंदा मांग के, ओकरे बाद डीजे कई लिहे जाए। चली? जय शीतला माई, भूल चूक माफ करियो महतारी, जौन गलती कसूर भा होय। अब जात है महतारी, चंदा बटोरब, चंदा बटोर के हमसे डीजे करब और एकदम डांस उंस, एकदम शंकर भगवान बिना कमर हिलाए मजा ना आया। अरे तो डीजवा के एक बात तब कमर हिलावे। बिना डीजे का आधा कम हो अधूरा। हाँ, चल, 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 पहले चंदा बटोरी। जय। जल्दी, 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 पार्टी खोल दे। बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल। ओए, का? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। का रे लपेटुआ? का? चलबे ना बोल बम? अरे बोल बम में हमें भुलवान जाता, कहीं नहीं चलबा, हम चलब जरूर। बोल बम चलबे ना? और का? फट, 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 500 रुपया चंदा लेके आओ और डीजे के आगे अरे तोही बाबा। मटकत है ज्यादा। अकेला मैं चाहता था का 500? अरे, तू छोट है, छोट, एक ना तो तोसे ससुर ज्यादा लेवई रहा है। काहे तुम्हारा किरे पहले कूद कूद नाचे लागत है, ये ना तोसे ज्यादा लेवई रहे, लेकिन ज्यादा लड़के है, ये ना तो कम लेत है। 500 लिया, 500 लिया, 500। 1000 से कम ना लगाओ, 500 लेके आओ। अकेला यानी हमारे घर खुरुआ तापा। अरे ससुर सबसे ले जा, जे ले अरे तो ऐसे, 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 ऐसे करबा तो का होए? अरे नाचित है ये, तुरंत जात है, आवत है, 1 मिनट रुको। फट, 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 500 लेके आओ। हमें पैसे दे जा, हम बोल बम। कैसे पैसे रे, हाँ? जानत है। कैसे? तगड़ा डीजे चाहिए, तगड़ा। हाँ, बोल बम जा भाई। कौन लड़की बोल बम जाई बा? बोल बम जा, शंकर भगवान पूजा कराई। क्या भौजाई, का ठोकत हो? ठोकत ना है। अरे पतोह, पैसे दे दे, चंदा लाग 500 रुपये, डीजे हम ऐसे करे, वो लेट होत बा। कितना, कितना दे 500 रुपये दे? अरे डीजे 500 रुपया में मन का तू चली जा रस नाच वच लो। का तुम नचनी दिखाता है? अरे वो बात ना पतोहू भाई, बोल बम जाए लागा, सब पहुँचावे जात है। तोहरा अगर इच्छा करा डांस वांस करे के, हिलावे उलावे, तो अपन आए रच के। तू अपन जा हिलावा और डुलावा वहीं। 500 रुपये ना, एको फूटी कौड़ी ना दे, फ्री का आवत का, इतना मेहनत से पैसा आवत है। आ, देख, चल बे, चल, चल, हम हाँ, सब जा। चली जाए। अरे, जा, जा, राजू, जा। जा, का नहीं राजू, का अरे, नहीं? भौजाई, का लड़कवा के मारत हऊ? जा, का जा। मारी? ना, हम जिन मारा। हम कहे तोरो का एक मन बा का खे। पिटिर, पिटिर जिन लगावा जानू। ए, लड़किया है, ओकर इच्छा बाटे जाए के, तो 500 रुपये दे दे, बहुत पैसा आए जाए, दर्शने के बात है, ओमे समझत ना है पतोहू। जब तो तोरे नहीं इतना उनकर भगवान श्रद्धा जाग बा, तो तोही क्या लिए चला जाता है, उतना पैसा दे दे 1000 रुपये, बोला। दे दे 1000 रुपये। अरे, हम तो पूजा पाठ करे में खुदे व्यस्त रही थे, कवन उ कान देखत है, ये वाला पूजा चलत चलत है, फिर ओकरे बाद ई वाला पूजा चलत है, ई वाला पूजा चलत है, राम, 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 ई वाला पूजा चलत है। शिव, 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 राम, राम, राम। हाँ, देखा? राम, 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 राम। प्रगट हो जाएंगे। अरे, पतोहू के थक नाव लिहू तू, दारू, शराब, गांजा क नाव हमरे सामने जिन लेवा करा। जेकर पूजा करता है, वो तिहा करत है, तो ओकर भक्त वैसे ही है। अरे, अब शंकर जी अड़बंगी मनई हैं, उनकर भाई उ गांजा, भांग, अगड़म बगड़म सब उनकर चढ़ौआ चढ़त है। वो नहीं भक्त तो सब है। अरे, हाँ, दे भौजाई तो पैसा। तो ससुर ये, के। पैसा दे, पैसा। एक ना फिर तो सही दे, हो दे भौजाई। अरे। तो दे, तो दे दे। करे भौजाई छोटिया। पैसा दे दे, हाँ, का चलबे ना। चला बे, जरूर है। का? हम अपने मम्मी के समझाइबे रच के। कल वो चाल ले पकड़ ज्यादा बोलबा पाए ते। जल्दी पैसा ले, हम जाब। दे, और दे, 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 दे पैसा बा। कमाई दे दो पैसा दे। जौन पापा भेजे थे। पापा भेजे थे, जौन दिन नतिये खाता था। अरे बाप रे बाप, ये तो रेले चली आवत है, इनका रस्ता दिखाता ही नहीं आज। ए, सोखा कक्का, चला जाने काम करे। हाँ, जाने, चला यार, चला, चला, चला। बन जा, पैसो ले ले जाता नहीं। अरे, तो राजू मांगा गांजा तो बाटिन देखत बाटा, इतना काहे सुने दे, पैसा निकाल के दे, कहाँ बा, दे। दे, निकाल पैसवा। अरे हे पतोह, घर जाए। तू का चोरी करा? अरे घरा में पठवत रहे, घरा में। घरा में जाए के जौन अटैची में धरे है, 500 रुपये खाली लेता हो बस। अच्छा, तो एक बात बतावा। ले, ले, जाना तब चला। बहुत, बहुत एक काम कर, हम तो चलिए, इनका ही चपाई दिया। दे पैसा। जा दे, तू पैसा ले चला। अरे राजू, अगड़म बगड़म फालतू बोलत बाटी ने, के खड़ा रहे? तोर मन ज्यादा बढ़ गया ना, आवे दे तो। चला यार, तू कैसे चला तू आ। एक काम करते हैं, रास्ते से कहीं चपे तो अपन ले यही क्या? हाँ, जा, तू जा, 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 मोड़े पे चल। हाँ, ये लूटे। कहाँ से ना चला जाबे? पढ़ाई लिखाई ना आइबे? ना दे पैसे ना, हम ना भाग पढ़ाई जाब, ना लिखे जाब, तो हम जाब। तो लात खाबा, आवे दे। हम घरे बैठे रहब, खाली गोंडाई करब अब। गोंडाई करबा ना, तो खाना पीना कुल बंद करके ना, गोड़ा ऊपर करके टांग दे। हाँ, अब पढ़ाई लिखाई पे जाब ना हम। आवे तोरे बाप के तो बताई, देख कैसे ना जाता तू, आवे दे। कुल बे ठंडा बोर होई गया। ए, कस्टमर गड़बड़ा आ गया, अब सबके आड़ में से 100-100 रुपये बढ़ावे के होए। 100-100 रुपये ज्यादा चंदा लगाए दिहे जाए, 600-600 कइ दिहे जाए। और का? अब जाना है, चला जोखाई खिए, जोखाई के बेटा उगल जात है बोल बम, चला ओकरा खिए, वो 600 का चली यार, एक मूड डिस्टर्ब हो गया पेटुआ किहे गए से। अरे, तो एक कस्टमर गड़बड़ा के का लखा था बोल बम न चल जाए, चला, मांग चल, चल। का दो जने की और डीजे की व्यवस्था हो जाए। ठीक, ठीक कहा था। अरे कहे फट से झोला लइया जाए के बजारे से खटान करी क्या करत हैं घरे में। इन्ने कौनो कमवा कहीं सुनाबे नहीं करत। ऐसा लागत जना बहिर भा है। अरे कनवा में ठेठी के बा का रे? देखा। या हमें क्या करेगा? अगर संझा कहीं हाँ लेट सब्जी लेके आए तब यही सब ग्राहक। हाँ, वो झोला लेके आए इनके लोग। तन का कोई नहीं। चल, चल बे ओकरे यहाँ देखी। नमस्ते भैया। अरे बोल बम। बोल बम, बोल बम, बोल बम। कैसे बाबा? और बा सब बढ़िया? अरे एकदम मजे में बा। सब मजे में है? एकदम स्वस्थ बा हम। मजे का देखत है, खड़क के खाए की तरीका बनाए लिहा, पहले से ऐसे रहे। हाँ यार, तो हम एक एक बात बोलत है, एक पैसा हम किसी से लेत ना है। हाँ, हाँ, हम तो जानत है। बाबा दानी। लड़कियन के चूतिया बनाए बनाए खाए वाला मनई, एक लड़किया किसी से लेत ना है। अरे, जितना बताओ उतना, और बताओ, जा छोड़ा कुल, और बताओ का हाल चाल? एकदम बढ़िया बा, कौनो दिक्कत ना बा। कहाँ बा लवंडवा तोहार? लवंडवा गवा स्कूले। तब बाबा? कौनो बात रही का? हाँ, बात रही, जवइया रहा बोलबम, हमसे कह रहा, "सोखा कक्का हमको लिया चला बोलबम।" तो हम कहे, "अब तैयारी हो तो भाई चले के।" हाँ जाई भाई। सवाच दे। हाँ, जाई सवाच दे और चंदा फंदा मांग ले। लड़कियां से हाँ, सही में। हाँ, फुक्की मारे भी, सुरती खाए भी, गुटखा खाए भी, एकरे बाद दारू सारू पिया कि ना? कौन गलत कहते क्या? कौन गलत कहते बच्ची? अरे। कैसन, कुरीन में खींच की तोरे? अरे, लड़कियन की कुल ना हमसे सिखाइत ना। अच्छा, अच्छा। तब कथा भी चला। यार, हम सुरती तक ना खाए। तब कथा भी चला है, तभी बतावा। चंदा लेब देब, बोल बम जा, जब डीजे करब। जाए में ना चंदा लागो 500 रुपये। कहाँ? डीजे करेंगे, डीजे। डीजे करे के बा। डीजे। अब जानत है भाई, भगवान के पूजा करे जाए के, जल चढ़ावे शंकर जी के जाए के, थोड़ा धूमधाम से जाए। अरे। शंकर जी थोड़ा प्रकट हो जइहैं। खुश हो जात है ना। हाँ भाई, जब डीजे रहे, तनिके लड़के नचिहैं कूदिहैं। हाँ, हाँ, बस। और वैसे शंकर भगवान तो सुनबे न करिहैं कि हाँ भाई, जब तक नचिहैं कूदिहैं, तनिके छिनरई न करें, तनिके गाँड़ न मटकइहैं, तनिके खुरापात न करिहैं, तब तक शंकर भगवान सुनिहैं न। हम तो जानत है भाई, कुल झेला है, जानत है। और लड़कियन के साथ साथ तनिके पुरनियो छिनरई कइ लेत हैं। अरे कक्का, उल्टा जिन बोला है। अरे बंद बोल गया यार, ये छिनरपन करत, हम एकदम साधु आदमी। देखा था, अगर आज गल लपेटुआ खिए। दारू लड़की कोरी। अरे तोहरा जैसे साधु महात्मा छिनरइये करत है। अरे ये सब गलत है। एक हौका खाली उड़ाओ। हम लोग एक आत्मक शांति के लिए जाए, शंकर जी जल चढ़ाए जाए। आत्मा के शांति के लिए ना, मतलब जाबो बोल बम, कान्हे कांवर बा, भगवान के नाम लेते हैं, लेकिन ये लवंडी के ऊपर ध्यान बा। बोल बम भौजाई, इतना ही जाए। बोल बम जाए वाले देखे सरवा को, बोल बम, बोल बम करत रहा, एकरे बाद बैगी में से एक निकाले टी शर्ट, और ललका टी शर्ट के ऊपर पहन लिहस नॉर्मल टी शर्ट, जो हमेशा घर दुआरे पहने था। और पहने के बाद हम कहे, "कैसन सरवा ई बोल बम जात अटे?" और ललका टी शर्ट के ऊपर नॉर्मल टी शर्ट पहन लिया। खाली ओके हम देखते ही रह गए। बतिया सुने हमार, खाली हम देखत ही कहाँ जात है। सरवा देखत, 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 देखत लिखा रहा, "मधुशाला, देसी शराब की दुकान।" वही पहुंचे हम कहे, "हैं, भोले बाबा के चढ़ाए का दरुइया?" देखत ही सरवा लइके पनिया ना मिला, तोरे पिए के बाद शीशी फेंके, टी शर्ट निकाले, झोला में डाले, बोल बम, बोल बम। अरे इतना करत जा कि भगवानो को तकलीफ न होए। अरे इंसान है, इंसानियत पे रहत जा। वो यार बेवड़ा रहा होए। केउ गांजा मलत, केउ सुरती मलत, केउ सिगरेट ही फूंकता, मुँह में गुटखा जो, बोल बम, बोल बम, बोल बम। आया। अरे भगवान के जिन कलंकित करा तू सब, जाए के मनई ने सभ्यता से जा, पूजा पाठ के चला आवा। हम कहा थी उतना दूर जात है बोल बम, शंकर भगवान तो अपने मंदिरियों में बैठा है, उनकर पूजा ना कर पावत है। यार, गजब। लेकिन हाँ, मजा चाहे, मजा, मौज मस्ती चाहे। अरे बूढ़ा, ये कम से कम लड़कियन के नया संस्कार दा, शिक्षित है लड़किया, काहे के बर्बाद करते है भाई बात? खाली यार गजगज गजगज करता है, कुछ जानबो करत है। का जनवाइबे तू? शंकर जी के गांजा, भांग, धतूर, कुल प्रसाद। जितना नशीली पदार्थ बा, कुल शंकर जी के प्रसाद है। अच्छा, प्रसाद तू सब ले सब नशा ना करते, उ सब एक प्रसाद के रूप में खाली आनंद लेत हैं। और ओकरे बाद नाचत कूदत बोल बम, बोल बम, बम बम बोल रहा है काशी, ई सब भगवान के नाम लेत ऐसे शंकर जी पहुंच तो मान ला शंकर जी की ने कहूँ सब नशा पाती करते हैं, तो शंकर जी की ने बन गया तू। अरे राजू, कहाँ नशा पाती करत है तू तो? कहत है प्रसाद, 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 हमें चूतिया समझे है तू? हैं? मनई ने हट के चला जाए, लड़के के बिगाड़े जिन है तू, बता देता ही। बोल बम दे, चंदा लई है। चल, एक तो ओहर लपेटुओ की है झंझट भाई, एक तो राजू पता न कहाँ से तू आई मिल गया। अरे भाई, चंदा ले कौन लड़कियन दे देता, पढ़तन लिखतन, जेकरा कपड़ा लत्तन तो पहनते, तू सब रात छिनराई खाने है, बोल बम जाते हैं। चल यार, चल। अपने गांव देवी देवता मूर्ति में पूजा पाठ करे बीच। एक काम कर बाबा, अब बोल बम ना जाब हम। तो जिन जाना के जात कहा तो सब जाए बीच, तो सब एक कमाए के धंधा। ये घरे बेइज्जत हो गया, अब हम बोल बम ना जाब। जाए दारू पीबे, बोल बम जा, चला। अरे, अब बोल बम ना जा। चंदा मांगत रहे, डीजे करे बिदे तो का। बिना डीजे भगवान न सुनी है। चल रे, चला, चल, चला। चल गौरी शंकर हो चल, चल छोड़ दे। अब बोल बम ना चल जाए। गए ने एक जने यार। आई है चंदा मांगे। ये देखा, बाहर खा लावे तो झोला ना लेके, रुको, आवत है गाड़ी का। अब हाँ, कहाँ, उनको जितना समझ में आए तो आए।